नाहीं लागत है कि पुतला हुए। हाँ। फुलझरिया रे। का भाई? आ चल देखी खेतवा में तो धनवा काटे लायक होइ गए है, तो चल देख ली। अरे, अब धनवा ही देखबो कि घरो काम करी? अब घरा ना देखो, पहिले चलो धनवा देखो, जौन घर क खर्चवा है ना, हम साँड़ बहेल्ला सब नुकसान कइ डरिहैं। ठीक है, तो हाँ। चलो, और का करी? हाँ, चलो, आओ, चलो। चली, हँसिया उसिया लइ लियो, चलो, देखी होइ गए हो तो लाओ, एक किनारे बैठ के दुनो जने काट डारा जाए, थोड़ बहुत जौन काट पावा जाए। चलो, और का हाँ, करी? चलो, आओ। देख, कुल धनवा भर पाकि के काटे लायक है, हम साँड़ बहेल्ला सब झारे डारत हैं, और तोरे कुछ नाहीं बिलगात है कि हाँ, धान काटे लायक होइ गए, चली ओका काटी वाटी संझा सुबेरे। हाँ, बैठो, ही लाओ, काटो। लाई हो हँसुआ उसुआ? लायन तो है। हाँ, तब लाओ, काटो, चलो। हाँ, काटो। अब हम काटी त हमार मुँहा का दिया, जाओ ले आओ हँसिया उसिया, तू न कटबाओ। अच्छा ठीक है, तब से काट, हम जाई थे लिया आई थे दुकनिया से। हाँ, जाओ लेके आओ। हाँ ठीक है, काटे जाए वाए ना कहूँ, काटे धनवा। हाँ ठीक है। हाँ। दिन भर हमसे धान कटावत हैं। अच्छा। और अपना घूमत हैं। ई नाई कही हैं कि लाई जाई धान उठवाए लाई या कटाए ली, बस यही बैठा रही हैं, यही हैं और हरदम हुकुम डोलावत हैं। हमहू न काटब बाटब बब्बा, हमहू छोड़ छाड़ चली जाब बब्बा। अच्छा। काट भैन हमहू, यस करिए तो हमहू जाइत है, बहाए बहाए भाग जाब हँसिया उसिया। कि अबहीं तू घर आई महाओ? तब का करी, पैसो तो नाहीं रखे रहन, तो उहे घर में गएन नहा लिए। पैसवा नाहीं रखे तो जाए के चाही लावे। हाँ, जाइत है हम तो जा। और काहे ते भाग गया तू? तब का करी, जब हँसिया कौड़ी कुछ ना लाइके आए, तब का हम अकेले वही घमवा मरी? अरे तो एक हँसिया रहा, तुका काटे के ना चाही, हम कह के आए। केहू ना काटी, बहाए आए हँसिया उसिया, जाओ चाहे घूमो चाहे टहरो। ठीक है, जाइत है हम तब, आओ, आओ। हाँ, जाओ। कई रोज होइगा भैया, मिलबो नाहीं की। अच्छा। लाओ नंबरवा लगाए के देखी थे, पूछी घर हुई तो चला जाई। हेलो, घर आइस? हाँ, तो अइबे रहन। अच्छा, ठीक है, तब आइत है। घर केउ है तो नाहीं? हाँ, तब ठीक है, नाहीं है, तब आइत है। एक जने गए रहा मौरियागंज, अबहीं तक नाहीं आए हैं, और एक जने वादे भेंटाए हमसे आवत हैं, और उनहू पता नहीं कहाँ मरत हैं। अब्बे जब आ जाए बुढ़उओ हमरे, और उनहू आ जाइहैं, तब अब्बे यही घर में बझिहैं, तब ई न कहिहैं कि तोन हम कौन मेर लुकाई, कौन मेर भागी, कौन मेर का करी। अब्बे हमहू फँसाए देहैं, अपनो फँस जइहैं। देखी त कहाँ हैं, का करत हैं, का नाहीं करते। हे, फुलझरियो। का हुआ हो? खोल, खोल, आइ गयन, पल्लवा खोल। आइत है। जल्दी आ, जल्दी। खोल हाली, बहिन, केउ नाहीं है, बे, केउ आइ जइहैं। यह जुनिया का करे आयो रहा? तू और पहिले ना आवे चाही। अरे, तब देर होइ गवा तनी भर, तब वहाँ का करी बताओ? देर होइ गए तब तुम्हें बैठे ना चाही। ई बताओ। हाँ। तो हम आपन फोन लगाई थे, फोन होता नहीं उठौतिस। तब फोनवा कवन मेर उठाई, जब घर में सबे बूढ़ा रहा है, बुढ़ऊ रहा है, हाँ। और अपनऊ रहत हैं। और तब सनियस नाई केहू से दे पावत रही हो? कैसे सनियस दे दी तो हम कूटी जाई, दिन भर वह धान कटवावत हैं, वो नाई कटाए भाई, अकेले गए रहा हँसिया लावे, अबहीं तक नाई देखाने आए। हमरे एको मिनट बर्दाश्त नाई हुआ था, अगर 2 घंटा भर नाई बतवा तो जान लियो हमार जो छटपटाई लागत है। छटपटाई लागत है। अब तोहे खरती हम आपन जान दे दी कि तो। दुई बात हमसे सुबेरे उठ के बतवा लिया कर, ओकरे बाद दिन भर जान ले हम एकदम बेचैन रहब। अच्छा। ठीक है, आखिर हाँ। का करे आयो बतइबो? घर कौनो है तो नहीं रे? केहू ना है। तब एक काम करबे? का? एक काम करना है ना, जब ना हो कुछ ला खाई ली। ठीक है, तो खाई लियो। ऐसन है ना हाँ, हाँ। कि अब तू बैठो, हाँ। हम कुछ ले खाए वाए लियो। हाँ, चल, चल। हाँ, यहीं रहो। फुलझरिया रे, हे फुलझरिया। अरे दादा, लागत है आइ गए का? खोल ले पल्लवा, का करत ही? हियाँ आओ, तनी बार हियाँ आओ। बताओ, बताओ। लागत है आइ गए। तब का करी अब? अब का ना करो, कहूँ लुकवाई हम तोहे, और का करी, नहीं मार डारी जाबे, अब घर आइ गए भैया। देख लियो, नाहीं खोलत ही, ही खड़ा हम दुआरिया। डेहरी नाहीं है। डेहरी नाहीं है। डेहरी मर जाई। नहीं। हाँ? हम तोहे एक ठो काम बताइत है। बताओ। हम जौन मेर कही तौन मेर कइ डारो दादा, नहीं मार डारी, अब हमें घर से निकाल दे। अच्छा, तब तो फुलझरिया। बताओ, अरे, हाँ, आवत है। आवत है। वो ले दे। आई था, रुका रहो, नहाई था। अरे, तो इतना टाइम लागत है तुहे नहाए में? हाँ, रुका रहो, आई गए ना, बस मरा जात हवा हो कमाई के। कमाई के? कहाँ लुकोई बे? रुका रहो, खड़ा हो जा। कहाँ लुकोई बे दादा? ये हम का जाने तो अइबे ना करी। ए भगवान, मार डारी साला तो। ना चिल्लाओ भैया, नहीं मार डारी जाबे, काहे छटपटात किया हो? फुलझरिया। हाँ, आई गया। अरे, कही तो खोल दरवाजा, प्यास लाग है। जल्दी, जल्दी कपड़ा उपड़ा निकालो दादा। कपड़ा निकाल के। निकाल डारो भैया। आई थे, रुक जाओ। भगवान, कोनो अरे, तो बस तुहे आई तो लतियाई। अरे रुक जाओ, कही तो कपड़वा पहिर ली। जल्दी करो। रुक जा तनी भर। जल्दी करो भैया, नहीं मार डारी जाबे अब। अरे बाप, अब हम देख लियो ना, खोलत ही बाप प्यास। अरे ना आवा करो तब का करे चला आवा करो? क्योंकि घर केउ नाहीं है तब ना का करी? अब कुछ ना करो, जो भाई निकाल दियो कुल। अबे आई रे। आई था, काहे मरा जात हो? हियाँ जान जात है प्यास से, तू कहत हो मरा जात हो। आई थे, रुका रहो। पकड़ रखा। हाय रे दादा, तू हमरे जान जीव खातिर गई। काहे ना आओ, ना आओ, तब हुआ आई बैठा था। देख लियो दलिद्दरिनिया ना खोलत ही बाप। बोलो ना भैया। जा, जा। अरे भैया, ऐसे खड़ा रहे हो कैसे? हिलायो उलायो ना। हे फुलझरिया। जाबे, आज जलवा बात चला जाए यार। फुलझरिया। आवत है वो। हाँ, आई गयन। का भई? जल्दी। तब जाई कहूँ हम अलगे चला जाई? नाही, आई थे, काहे परेशान हो? अच्छा ठीक है, तब नहाई ले लाओ, यहीं हम बैठ जाए थे। हाँ, आई थे। देख लियो दादा, मारे पसीना के पूरा देह भीग गवा, महीना ही नहाए भई। केतना टाइम में का लागत है नहात? केतना टाइम लागत है तुहें नहात? आखिर चिल्लात काहे खाओ? प्यास लाग है, प्यास लाग है तो बा है, आज दुनिया कमाए का है। हले आओ। हाँ, चलो। धाँधा रहत हो हरदम। धाँधा रहत हो, हसीवो नाहीं मिला। हसीवा तब का कर दे, इतना बड़ा बाजार नाहीं लाए पायो। चलो, हरदम भूखाने रहत हो। तब का करी, मारे भूख के जान जात है। भूख के नाहीं, तू खाली हमरे पर शक्का करत हो और कुछो नाहीं, हरदम बस हमही रखावो तू और घर का काम ना करो। अच्छा ठीक है, चल खाना वाना दे, खाई पी कुछ, बहुत खाना वाना हरदम ऐसे आवत हो, ठिलाया ठिलाया, बस खाना मांगो हरदम। चलो। चलो आओ। अरे, ई कुल का हुए रे, ते खड़ियाए हे? कहाँ का हुए, का तुहे देखात है? मने ई का हुए देखात है, वहीं गए हैं घर में, तब कुछ नाहीं रहा, उते देख लिया नहीं, सब खड़ा है। तू नाहीं जानते हो कि का हुए? का हुए? हम नाहीं जानी थे, वहीं गए हैं घर में से, तब कहूँ कुछ नाहीं रहा। अरे। अब आयन वैसी से तू कहते हो, तू नाहीं जानते हो है। अरे तो सुनो बतिया, ई भैया हमरे रहत रहे जापान। हाँ, हाँ, जापान तो गए रहा। हाँ, तो हुआँ से जापानी पुतला लाए रहा। पुतला लाए रहा? हाँ, तब तोहे दियत रहे, तब तू नाहीं लायो, तो हमही ले आयन, तो कोनो बुरा कइ दिहन? तो उतला पुतला ते घर में का करे लायक खोस खड़ियाए दिसी, जगह एक तो नाहीं रहा, वैसे लेटे बैठे भरे। अरे नाहीं रहा तो यही दुआरिये खड़ियाए दे, कोनो बुरा है? घर के शोभा बना है। का शोभा बना है? जे आई देखी, जे चार गारी दी, कही कि एकरे घर में पुतला खड़ा है। पुतला खड़ा है, जौन जौन खूबी है कि देख ले, जौन जौन बटन लागे दाब दिए ना, तो ऐसा नाचा करी वो। नाचा करी? तब? कौन ऐसा खूबी है, देखा तनी हमें। एकर देखो बटनिया पहले सीख लियो, ई देखो ललका हुआ है, हाँ। ई करिक्का फेसवा। अच्छा। और ई मियन है। ई मेन हुए? हाँ। तो तनी देखाओ हमें कौन मेरी नाच। ये देखो। हाँ रे फुलझरिया। या बन के। देखो। हाँ हो। ई बहुत मियन पे एका नाई छेड़ी थे, नाई तूफान मच जात है। अच्छा। हाँ। तो हम यह देखी दबाए के। अब जवन तो वहाँ चलाओ, बकिल देखो, थोड़ा समझ के चलाओ। अच्छा। हाँ। अरे दादा, ई तो मारत है रे, कौन यार पुतला? तब यही तो कहन हम चलाओ, नहीं तो अब तूफान मचाई दी। तूफान मचा दी तो सही मारत है। तब अब का करी बताओ? देखा, लाई चल बहाय आई उठाए के। काहे भाई, वो हमरे नैहरे सामान है। तोरे नैहरे खोए? हाँ। अब तू ले जा अपने नैहरे में धया, हमरे घर में नहीं नहीं रखे। तो हम यही रखब। काहे तू ही रखब? हम यही रखब। एका बहा उतला पुतला। उतला बहाई है। एक चक्कर और चला के देखी फुलझरिया। हाँ, चलाउते हो नहीं। ओए, बंद कर रे, मार डाली रे, फुलझरिया। अरे, ई तो मार दे, यहाँ भरगूत बहाय दिहिस। तोर भैया यह कुल गए रहे लावे। हम्मै खरती लाए, तोहै खरती नाय लाए है। तोहै करती लाए है, हम्मै करती नाय लाए। हाँ। वहू मिले सार, तब उन्हें भंगी बनाई कि तू पुतला का करे लायक दे दियो है। काहे हम ले आन तब तो बुराई है। उठ डाइस। तो फुलझरिया रे। का? लाओ एका दबा के देखी कवन नियर चलत। देखो। हाँ, ई तो नाचत है। नाचत है ना? हाँ। ई तो रुक गए। तब यह तो मैं नवा बटनिया कहे ना तो। हाँ, सही। अब तू एका थ्री फेसवा दबइबे तो तुरफान जोतबई करी। हाँ, हाँ, तो सही कहा थी। अच्छा, लाओ थ्री फेस। अब पिछवा का देखें बाझा भाई एकरे। ढंग से। ई तो गुलगुल लागत है रे कुल। गुलगुल का लागत है? ई जब कुल प्लास्टिक के बनाए तब गुलगुल ना लागी? हाँ हो। बस। हाँ, बस ठीक है, तब रहाई दे अब। तब हम जाई? कहाँ जात हो? तब टरहवा मरबा कि जाई हम, अब ना कहो बदिया। अरे, अरे। का? तोर भैया तो बड़ा नीक पुतला दे दिहे। हाँ हो, हाँ। बहुत नीक है। बहुत नीक है, हाँ, बहुत ठीक ठाक। हाँ, ऐसे लाइत है, ओकरे एक ठो औरो दे हैं। लेकिन हमरे जियरा में एक ठो चोर बसा है रे। कौन चोर तोहरे जियरा में बसा है? हमें नाय लागत है कि पुतला हुआ है। हाँ। पकड़ मादरचोद, पकड़, भोसड़ी, पकड़ ले। आज ये रुक जाए, आज इन्हें मार गिरा दिया। आखिर भवा का बतइबो? तो ये बताओ, हमरे जाए बाद में यहाँ तक छिनरा घर में बलावत ही। छिनरा के बलावत है? छिनरा बलावत है घर में। तोहरे पुअटा में यहाँ तू हमरे साथे चाल बीसी करत ही तू। हाँ। तुहे मार डारब। तुहे मारी डारब। हाँ, तुहे जिंदा ना छोड़ब। का भैया, का भाई, काहे नहीं? का है? का है? जा, जा, दिन भर दुकान रखावत हो और हियाँ घर में बलावत ही गुंडा। हाँ। घड़ा खतरा। घड़ा खतरा। झूठे बला, बला मारा। अच्छा। झूठे? अरे, झूठे। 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 अब ना। दादा, हमार खोपड़ी ना खराब की हो तू। अब दादा, तू हमार खोपड़ी ना खराब की हो। तोहार बहुत होई गए। ये हमरे ना रहे के बाद ना हमरे पीठ पीछे ही गुंडा बलावत। चुप सारे नहीं कहा। हाँ। तो बुलाई बला, तो घरा में। झूठे बलावत है। घरा में का देखत हो बैठ के? देख दिना भर दुकनिया रखावत हो मौरियागंज में। घरा देखा करो कुछ। ए है कैसे? तेरे समझाओ सारे कहीं ना हम पुरनिया होए। इन्हें हमरा कम ना आया घरा। इन्हें रहे ना दियो घरा में। का भय रे? ये का भय रे? बाबा, हाँ, ये हम चला गए नहाल के। हमारे तो ये देखन घरा में कहीं पुतला हुए। पुतला ना रहा, वो मनई रहा। अरे साहब, तोरे बिलगाम उलगाम है कि मनई रहा कि हाँ, तो पहले, पहले मारे लागे। ये सार बहुत हरामी है। हरामी ना है। घड़ाऊ ना है। ये सार सारे हंसी हसारत करा। हंसी हसारत ना है। तो सारे गाँव इलाकवा का कही सारे? ये काहे रंडईपन करे हमरे ना रहे बात। अब कुछ नहीं किया, नहीं किया, कहा जो कुछ ना। कुछ नहीं किया। तू कहा जो नहीं, नहीं, कुछ नहीं किया। मारे का? हैं? नहीं, चुप, कि तो हम घर छोड़ चला जाओ, कि तो ये जाए घर। बेइज्जती ना। हाँ, ये घर से हमरे निकली जाए, भागी जाए घर से। हाँ, बाहर ले जाओ। बाहर ना। भौजी जानी ना है। का? ये बहुत हरामी है सार। और तू तनको दिक्कत ना लियो, हमरे हन नहीं। अरे भैया, हरदम ऐसा कवा करत, हम कहाँ चली जाई? अरे तू टेंशन ना लियो, हमरे का करबे? हाँ, तो एका समझाई दियो। ओका जाए दियो सारे का, हमरे हन। हाँ, तू परेशान ना हो। हाँ, तो एका समझाई दियो। जाए दियो ओका।